साहब जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ तू निकरा? हम पढ़ाई आई है या साइन कराई आई है? अब साइन तो इतना चले। हाँ। स्कूल बंद होए वाली बा। हाँ। हाँ, सरकार रोक लगाए दे बा। हाँ। 50 लड़कियन से कम रही लड़कियाँ, हाँ, स्कूल बंद होइ जाए। हाँ, तोहार लड़किया कहाँ पढ़त है तब, जब बंद होइ जाए? हमार तो आज सुना कहिए से इंग्लिश मीडियम में पढ़त है। हाँ, पूरा गाँव घरे के लड़कियन प्राइमरी में पढ़े और तोहार इंग्लिश मीडियम में। अरे, तू तो हमार मन के बात बना। हाँ। हम अपन कतौ पढ़ाई। एकर मतलब तू से पढ़ावत ना जहन निक के, तब भाई इंग्लिश मीडियम अपने भेजत है, यहीं आवत है, गोड़ फैलाए सोवैया आवत रहा। गोड़ फैलाए सोवैया आवत रहा है। स्कूल देखा बंद होइ जाए। हाँ? जा कतौ और नाम लिखाई ले। आयो या जी नहीं। हाँ। जाना? पहुँच जाबा सुत उठ मुँह देखावे। अपने लड़कन के इंग्लिश मीडियम में लिखा है ना, हाय बाय बोले बिजे, इंग्लिश बोले बिजे। हम से के कह जाई के पढ़ा जे लड़के अनार के दाने लाल लाल, आम खाते मिट्टी लाल, इमली खट्टी मौसा लाल, आयो रे माँ। लाल, निकोल लाल। हम में ना पढ़ब, हम इंग्लिश मीडियम में पढ़ब।